एमके ब्लॉग में आप सबके स्वागत है। हम लोग हैं कॉमेडियन यूपी 72। आप भैया रे, नमस्ते, प्रणाम, हर महादेव। हम प्रतापगढ़ के मोटू यूपी 72। भैया रे, आपके स्वागत है। इधर तुम बोल। या सर जी बाटे, सीन समझावत रहे हैं। या समझावत हैं सीन। इधर बोलो। आप सब ब्लॉग पूरा देखी, बहुत मजा आए। शुरू से लेके अंत तक ले देख। अबे समझावत है सर जी कैसे कैसे सीन करे के है भैया। हमारे ब्लॉग में बहुत मजा आए आप सबके, ऐसे बना रही तो हट जाई तो मजा ना पाई। बाबू के हाथ में जब मजाक करी थे, वो कहा थे बाबू? हाँ। चला फिर कमो कर लिए, लेकिन सोचा था खाना खाई ले उधर, तब चला जाए। हाँ, हम सोचे खा लिए, मुँहे लाई खाई तब चली। मुँहे लाई? हाँ। मुँहे लाई जिन खा, मुँह लाई खा, मुँह खराब हो जाए। तब? हाथे लाई खा ना? हाँ, वही हाथ लाई खाई तब मुँहे लाई। हाँ। मुँहे लाई ले ली। रुका देखी खाना अगर बन गई होए, खा के तब चला जाए। गोहरावा देखा कहाँ बा? कहाँ गए रे? ए, अजी! आवत है, मुहूर्त है, तो मुहूर्त कहाँ से आवत? अरे, ये मेरे को नहीं है। हाँ? का बनावे? का दादा? नहीं, नहीं, का कहे? No, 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 no. ई कवन फैशन है, वीडियो बनावे वाला? अरे जाए दे, होई जौन बात है, जाए दे। तब वही बतावा, खाना लगे हम कहते पहले तो खाई। ए, उ कहते, हमका थोड़ा चावल कम दो, दो रोटी ले चले। तो को कुछ पता है कि नहीं, आज सोमवार है, और वहाँ से हम व्रत रखे ही हैं। हाँ? हम व्रत रखे ही हैं। अरे भैया, व्रत रखे हो तो तू अपना भी तो रखे हो ना, हमसे तो खाबे करबै। तो तू सने खा जा, तो जाके बनाई ले जा। आज हम अन्न के हाथ न लगाउब। का? अन्न के हाथ न लगाउब। अन्न के हाथ न लगाउब? न लगाउब। तो खनवा के बनाए फिर? तू सने खाबा, तू सने जाके बनाई ले जा। ई कौन मैटर है इनकर यार बाबू? हर सोमवारे के भूखी रही है तो मतलब खाना बनते तो बनवा। अरे तो भूखी अगर खाती है तो और खाती तो रही है। अरे तो मतलब हमसे उपवास है, मरत बाड़ी तो भूखी अंकरे खाती हो तो खा खाती मरत रही। तोहार भूखिया रहे का मतलब वही है। हम जानत हई, सब जानत हई, सब जानत हई क्या? भौजी चाहत हई है, चार दिन ना बनउबे, बाबू अउ देवरवा खाए बिनु मर जाए, भतार लेके अपने रही। अच्छा, मतलब इतना तक बात पता चल गया है, ऐसे हम कुछ ना सोचे ही। तब भूखी जाता हुआ, तोहार भतार जियत रहा है। अरे ससुर खात हम बहुत नहीं। काहे बनवत नहीं आई? अब पता काहे ना बनवत। अरे तो भूखी रहू, तो खनवा तू ही खा, खनवा बनाई सकत हू। नहीं, हम ना बनाउब। कहाँ कहीं न छुआ बनाए अन्न के। अन्न कहाँ खाना लगा ये भाई, ये बात है। अरे भगवान, ये सुना देखबटी मेहरारू मतलब भूखी है तो कुछ छू बन करी। हाँ, ये और पाप लग गया बाबू, अगर अन्न छू लेता हूँ। और पाप लग गया भाई। पाप ना बहे का कुल लग गया, मतलब घरे के बनाई भूखे मरत रहा है, खा भी तू मर जाए, तो तुहार भूखी रहे वो सफल आ गया। ये ना, भगवान, भगवान को साथ देगी, पाप लग गया भाई, का हाँ, सही कहा, सही बोले। हाँ, सही बोले ना, सही बोले ना। अरे समझावा बेटवा। हाँ, समझाई हम यार बाबू। तुहे इनको का बढ़ाए बा क्या? हम का बढ़ाए बाटी, हम कहते भूखी रहो। का जनी कहाँ से तू राजू, ओकरा में का बताई, ये देख कर अभी आवत हो। हम देखे रहे, तू देखे रहे, तो कहा चला बेटवा, एक लड़की बा, बड़ा सुंदर लड़की है, एक बहुत बचला कई ले, एक लड़की मिले ना, एक हो तो दुनिया भरे के पता ही लग गया, अटकाई दे है। दुनिया के पतोह देखे बाटे, जब भूखी है, खाना पीना बनाई के, अपने मन के रुदाई के, अपने बाबू दाई के, देवरे दाई के, ये घरे सब काम खाना दे खियाई के, तब अपने कुछ बना खा फिर। अरे भूखी अहिन ते कहा कि हम कुछ छूबे नहीं करबई, अन्न के हाथ न लगई ही ये। हाँ, तो कहा था आज बनाई ले जा। तुम्हार भूखा रह, ये कुछ फायदा है? बताओ, बढ़िया बढ़िया ऑर्डर करी, बढ़िया बढ़िया चीज मंगाई, कहूँ पिज्जा, कहूँ बर्गर, ये सब मंगाई मंगाई के हम खाई थे सोमवार सोमवार व्रत रख के। और इनका तनिक कान खबर ना होता। और ऐसे करी आज, और मंगाई, हम भी कुछ समझ नहीं, अबे नहीं आवत है। No, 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 no. पेट भी भर जाए, मन भी भर जाए। लेकिन हमको खाए हो गया समोसा। आज हम समोसा ऑर्डर कइ देई, बर्गर तो कई दाईं मंगाए के खाए चुके हैं। आज हम पहले समोसा मंगाई। या भैया, ऑनलाइन ऑर्डर होइ गया है, अबहीं आधा एक घंटा में पहुँच जाता है दुआरे। पेमेंट कर दी ऑनलाइन। होइ गया। अरे वाह, भगवान करे ऐसा घर दुआर, ऐसा सास ससुर, ऐसा मनसेधू, ऐसा देवर, सबका मिले हमरे जैसे। जौन बाटे इतना बढ़िया घर मिला है, कितना बढ़िया से हमका सुकून मिलत हर हफ्ता में, हर सोमवार को घर आए के। अरे वाह, अभी ऑर्डर आवे में आधा घंटा लागे, तब तक हम चली आराम कर ली बढ़िया। जी न पाओ, मतलब हम कुछ समझे ना, थोड़ा डिटेल में बतावा। राजा, और सब चीज अपने बाबू के लगे हमरे भाई, हमार हाथ में। हमरे बहुत डर लागत है। देखा, नो, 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 अपन हाथ तो बिल्कुल नहीं, हाँ? हाथ तो बिल्कुल नहीं।